घर में बैठ के हाहा करा, मंत्र सीखा स्वाहा करा, मर्द के खून बा देही में गर तो। वाह, क्या मुस्कुराहट है। भैया। हाँ भैया। भैया, पाँच ठे चिप्स दे दे और एक पैकेट रजनीगंधा दे दे और पाँच ठे पार्ले जी बिस्कुट दे दे। अच्छा। अबे साले। और वही लागे उठा दे दे आशा सुरती छह पैकेट। रुको जरा। ठीक बा भैया, देत है। सबर करो। जेब में तोहरे गाधी बा, जिगर में हमरे आधी बा, मुंह से निकल जाए नाम से हमरे के। भैया। हाँ भैया। एक पैकेट रजनीगंधा देब ना? हाँ यार मर्दवा, कई बार कही। अच्छा। आंधी न बाटे या हल्की बयार, शेर बने अंदर से बाटे सी। ला भैया। हाँ। कै रुपया बा भैया? रुको जरा, सबर करो। 550 रुपया भैया। अच्छा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। भैया, लागत भैया हमार पर्स कतौ गिर गवा। पैसा गिर गया? अच्छा भैया, उधार दे दे, काल आके पैसा देबे। नहीं, नहीं, हमरे के उधार नहीं चले। सामान लेके जा, पैसा लेके तो सामान लेके जाए। अरे यार भैया, दे दे, पैसा लेके आओ, फिर दे देबे तोहई। अच्छा। कम कम से अपन पड़ोसी समझ के दे दे। हाँ। का भा भैया? अरे यार भैया, हमार पर्स कन्नी का हेराई गवा, मांगत उधार देत नहीं है। अरे यार भैया, काहे चिंता करत ह? हम हई ना, तू आपन सामान ले ला और जा। रुको जरा। भैया, सामान दे देन, पैसा हम तोके दे देबे। बाप रे! अमेरिका क्या कहता था? अरे यार भैया, तोहरे जैसा अच्छा इंसान हम आज तक दुनिया में नहीं देखा। आज हमार मदद करके हमारे ऊपर तू एहसान कर दे, बहुत बहुत धन्यवाद भैया। अरे यार भैया, एमे एहसान के का बात बा है? ला पकड़ा 100 रुपया, तू ठंडा बंडा पिए चला जा आगे। हड्डी फेंका चुप होई जइहैं, पाला हुआ बाटे। कै रुपया भा उनकर? भैया, 550 रुपया उनकर भा। अच्छा। रुको भैया, देत। हाँ। देखे में हम सीधा साधा, अंदर से हम पूरा टेढ़। वाह, क्या मुस्कुराहट है। ला भैया। अच्छा। ठीक बा भैया ना, चलत है। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। रुको जरा, सबर करो। ए, ये ना तोहरे। का भा भैया? हमके तो जाली नोट देत है। जाली नोट? हाँ यार भैया, ये तो जाली नोट है। हाँ। सार हमके चूतिया बनाई दे। ये फंस गया। हाँ, ला पकड़ा। जाली नोट है।